हाँ? चल बाबू के लगे, हम थक गा ही बहुत, अब थक गा ही, अब न मारब, एकरे बाबू के लगे लइ जाई। हम मारब भाई, हमका ना, इना मिला हो तो हमका पेल देतिया। मारती हूँ मार, सही कहत रहे ते चेलवा। अरे बाप। अरे ऐसे जिन मारा नहीं, बहुत बड़ा केस हो जाए जाने। चली भैया, बहुत बढ़िया दर्शन होइ गया देवी माता के। अरे भैया, पतोहिया, ए पतोहिया। हाँ बाबू। ला प्रसाद गरहे बेल्हा देवी। अच्छा, बेल्हा देवी गरहे बाबूजी, हमका नहीं लिया गया। काहे लाई जाई, तो काहे लाई चला, आने दिन शनिदेव। हाँ। अब वहीं जाए के हम कच्चाऊ घंटा घर खेते में बान्हे रून्हे के है। हाँ। हाँ, जाए के है, लावे के है तार ओर, ठीक? अच्छा, ठीक है। घरे में आराम से रहू, केतौ निकरू उकरू जिन। बेटवा हमारे बाहर का है, इज्जत है हमारे गाँव में, ठीक? ठीक है बाबूजी। हाँ, तू केतौ निकलू उकलू जिन, इज्जत हमार बहुत है, गाँव को जमींदार रही हम, ठीक? हाँ बाबू। गेट बंद करे रहू। ठीक है बाबूजी। जा तक हम तार ओर लेके आवे, तू रोनी थी फिर। ठीक है। पता नहीं का होइ गा बाटे, मलवा हमार फोनो नाहीं करती है नन बीचे। का बताई, लागत है कि और से सेट होइ गइन। अब मिलउक नाहीं बोलावती है, इतना ठंडी पड़ती है तबो। लखा तो अगर देखाई गइन ना, तो आज उनको मरबो करब हम। पता नहीं कैसे शरीर दर्द करती है आज, मिल लेइत तो सही रहा। आपके फोन कइ देस। अरे, फोन आई है। हेलो। हेलो। हाँ करेजा, बहुत दिन का सही? हाँ, बहुत दिन बाद याद करो गइसे। हाँ, बुढ़ऊ घरे में रहत रहे ने, टाइमे नहीं मिलत रहा, का करी। अच्छा। का तई बुढ़ऊ, ए आज बाटे बुढ़ऊ मरे चला गा आज भूख। तार ओर लाल खेते में बान्हे बरे। अच्छा। चला होता मिल ले तनी के। बहुत दिन बाद याद करो, हम तो तोहरे याद में जान ला हियाँ बैठे बैठे एकदम बोर होइ गए ही। का भाई, टाइम नहीं लागत रहा, नहीं घरे में रहन, कोनो मौका ही ना लागत रहा, का करी। अच्छा ठीक है, फिर घर अब केउ है ना तोरे? नहीं, मेरे घर में केउ बा ना है, मैं अकेले ही, कहाँ बाटे? हम तो यहीं अपने उठा बैठा रहे बाउंड्री पर। अच्छा ठीक है, अच्छा आउबे? आवे के तुमन बहुत कहत है, मगर केउ आए न जाए, डर लागत है, कहूँ पेलाई जाई आई तो। नाही, करबा ना, आवा चला आवा, बुढ़ऊ मरे नाय बाटे ना, कहाँ चाहू कबे जाते हैं, हाँ, आवा जात उनका टाइम लागे, तब तक चला आवा तनी के। कबे ते घरे भाग। नाय मामा, थोड़ा सा मौसी ले। तोका ना लिया चलब हम, साथे तोका ना लिया जाब, हम अकेल जाबे, हम कहूँ जात ही। नाय, कतो, कतो घंटा जाता, घंटा, घंटा। भैया, तू समझा, तू चला जा घरे, हम जात ही कहूँ काम से। काम से ना, काम से ना, मौसी ले, कुछ ना जाने। तू यार समझत ना है, हमका जाए के। ठीक है, रखा, हम मतलब कि आवत ही, हाँ? गेट खोले रहो, हम झम्म से घुस जाबे। हमारे बहनवा आई के बाटे असल में, ओका थोड़ा सा हम भगाए दी घरे, ओकरे बाद आइए। हाँ, ठीक है, हम गेट खोल ली, ठीक है? ठीक, ठीक। ठीक। जल्द परेशान के है, का बताई? भैया हो, भैया, तू यहीं बैठ जा। हाँ। केउ आए त हमका बताया। ठीक। यहीं बैठ जा, ठीक है? का करेजा, का देखत या फोनवा में? आ गया? हाँ, हाँ। भले करे बहुत टाइम लगाए दे आवे में। टाइम का बताई, एक ठी हमारे बहुत काइया बहने बाटे, उ पिछुआ ले रहन, ओका बहरवा बैठाए बाटे। अरे आ ना जाए केउ। नाहीं, ओका बैठाए, केउ भी है, तुरंत बताए। दरवाजा बंद करे, हाँ। दरवाजा बंद कर दी? हाँ, गाज ना, मैं बुढ़ऊ आ जाइए बहन। अच्छा, ठीक। बंद की दी गेटवा, नहीं कौनो आई जाइए। अब ठीक है। बंद कइ दे, हाँ? एकदम बंद कइ दी नहीं। मिले तोसी बहुत दिन होइ गया रहन। हम कहे मिल ली थोड़ा सा, तो ओको याद नहीं कर तू हमका, एकदम भूल गया हा। याद बहुत करे, काव करे, माँ बुढ़ऊ रात में घर कतो जाबे ना करतेन। चला ठीक है, हमका पैसा काम है, 2000 रुपया दे दे हमका। का करबा पैसा? काम है ना। तो पैसा बिना हमसे मिले आया है? अरे पगली, ऐसा ना पैसा बिना, मगर थोड़ा सा चाही ना पैसा, जरूरत ही है, नहीं तो उसे कहाँ पैसा मांगे। अच्छा ठीक है, पैसा देबे, तनिक देरी रुक जा, बतिया उतिया ली, तब पैसा देबे ना, भाई जा लगबे दे देब। फिर वही, ये गुस्सा लागत है। तो पैसा ले आया तुरंत, इतना दिन बाद आया है। चला ठीक है। अच्छा। और बताओ। और बढ़िया है। का? कौन चक्की क आटा खाती है सब मत दो? यही जौन तोरे घर के बगली चक्की है, वही क आटा खाई था, और कौन चक्की खाबे? एकदम गोरा चली जाती है। अच्छा, तू दुबरा चला जाता है। हम कहाँ दुबरा नहीं, तोरे याद में थोड़ा बहुत पड़ गया बाटे बस। चला ठीक है, और? और बढ़िया है, केउ आए त ना? नाही केउ आए ना, हमरे बुढ़ऊ गवा चौक। हाँ। हाँ। गवा तार लावे खेते में बान्हे बारे। अच्छा। का बताई, बोला तो ली नहीं, लेकिन हमरे बहुत डर लागत है। कौने बात की डर लागत है? अबे हमार बुढ़ऊ आ जाइए ना, तोका पेले लगिहीं। काहे हमका पेले लगिहीं? तोरे हमार बुढ़ऊ जानत है, जमींदार इंसान है, मोछ ऐंठे बहुत रोब में रहत हैं। जान तो दोही बहुत बड़ा जमींदार है, डर लागत है, चला जाई का? नहीं जाना, अबे ना जी, दरवाजा बंद करे है ना? हाँ। खटखटाइए, तू तक तो नीचे घुस जाया। हाँ, ई पॉइंट वाली बात किया, यहीं के नीचे घुसब हम। हाँ, जान ना पाइए, जब चला जाइए तो ओकर निकाल देब, हाँ? हाँ, हाँ। ठीक है। तो बोला है लीन यहाँ प्यार और करबो कि ऐसने? तोकर बस औते मान प्यारे प्यार रहा था, प्यारे करे बिना आवत हा। अब केथा खातिर अब इतना दूर से कितना रिस्क लइके आए बाटे? बैठा कुछ देरी तो प्यार और होए, जब होए तो बैठा रहा। जब होए तो कब होए? होए ना, काहे इतना जल्दी आ ना हा? अरे जल्दी दे, हम चली, नहीं तो हम कौनो आए जी हमका पेले लगिहैं। नहीं भी आइए ना। पता ना छिनाई मामा कत नहीं कहाँ जेन, वो अभी तक नहीं आता है। मामा, ए मामा, मामा, पता नहीं कितना है, कितना देर लगेंगे। करेजा। हाँ। एक काम करी का? का? फोटो खींच लेगा साथ में। नहीं, फोटो जिन खींचा भाई, मरे तो पहले खींचे रहा था फोटो, तो पूरा वायरल कर दे रहा। हम कहाँ वायरल के रे? वो तो हमारे की यहाँ संगतिया, उहे मोबाइलिया चलावत रहन, कैसे वहीं से वायरल होई गया, हम ना जानी थे इस बार। हमार बुढ़ऊ देख ले रहन, हमका बहुत डांटत रहन घर। नहीं, नहीं, ऐसा ना होए, बस तोरे साथे फोटो खींचब और रील बनाई ली। मन का देखे के मन का तो का आऊ ना पाइत घर, अब कई ले। ठीक है। मन होए तब। नहीं खींचला। ठीक है, थोड़ा सा स्माइल दो, ठीक है? एक ठे और। अब एका बंद करा और हमका चुम्मा द्या, चार पाँच ठी, हम जाई अब। चुम्मा लेबा तो चला जाबा, चुम्मा लेके चला जाबा। आजकल का जुग जमाना एकदम छिनारी के खराब हो गया है। लड़कियां बच्चा सब बर्बाद हो जाता है। बुढ़वा सार बुढ़िया लेके भाग गए। दिमाग से इनके कौनो लड़की ना है, मेहररुआ लेके भागत छिनारी के एक। मामा, मामा, जल्दी आवा, के आ रहा है? जल्दी आवा, मामा। वाह, एक लड़किया बाटे। करे, तैं इहाँ का करता है? मेरे मामा दौड़ कहाँ है? आय? हाँ। तोर मामा? हाँ। का करे कहाँ है? जमींदार के पतोहिया से? हाँ। कौनी जगह बा? यही में। गेटवा तो बंद है, रुका देख ले। गेटवा सही में बंद है। जाई खिड़की झाँक के पता करी, देखी कतो लड़कियों के बतिये सही त न बाटे। यार छिनारी छोटा वही यार, रुका रहा कैसे जुगाड़ लगाई। ये सार सही मिला था जमींदार के बेटी पतोहिया से। चलता ही जमींदार का बताई, इनका सुरका पेला ही पहले। ना ई सार आगे बढ़ के ऐसे बहन बेटी के साथे करे, इनका ताज पेलवाए के रहब हम। चला भैया, तारौ नाई मिले, इतना दूरी गए, कामो नाई भवा हमार। जमींदार प्रणाम। प्रणाम भैया, का हाल चाल है? नमस्कार। नमस्कार। आजकल बहुत जुग जमाना बदल गया बा। कैसे भैया, कहा था, हम समझ नाई पावत ही। अपने आँखी से देखबे तब मनबे। काहे नाही मानब, आँखी से का है, बतिये का है? तो है पतोहिया जोनी है। हाँ। घरे में लौंडा भाई, बुलाई कैसे है। कहा था अरे? हम पहले कहे, हमका पेल देबे, हाँ? कैसे कहा तू पहले कहे पेले लगबे तो हमका? और कैसे कहा था फिर? मुँहे से कहा था ही ना विश्वास हो, चला आँखी से दिखाई दी। ओकर बहने सार बैठे है लड़कुआ के। झूठ कहा तो बा, तू ही तोका गोली शूट कई देब, तुरंत ही करब, देर ना सही लग। कहा तो, तो ओका सारे शूट कई हाँ, तुरंत बैठा। चला, बैठा, यारी। देर न करा। स्टार्ट कर बिया। अरे रुका रहा, अब जा, अब, अरे। जल्दी चला, हाँ, चला। जमींदार साहब, वहीं देख लिया। कहाँ रे? हियाँ कहाँ बैठा है? केकरे साथे आए यहाँ ते? अपने मामा साथे आए। तो कहाँ गए ताए मामा? पता नहीं। कहाँ गए बे? वो सही। कहाँ गए? पूछा, पूछा। कहाँ गए? हमका जमींदार। ये बताई तो का? अंदर रहा? हाँ। काम करा। हाँ। अब हमका तू चुम्मा दे चार पाँच ठी और हम जाई जल्दी। तू तो बहुत साल बुलाना, तो ही निहात करा, सो रहे थे खोल के केवाड़ी, बेदर्दी चुम्मा लेके चले गया। अरे पगली, ऐसा ना आया है, हमरे दर्द तोसी ज्यादा होए। हाँ। मगर कहा है कि चुम्मा आस्ते आस्ते लेबे, ओंठ तहार ना कटे और हम चला जाबे। चला ठीक है, चुम्मा लेबे ना? हाँ, हाँ। फिर ले ला। करे, गेटवा खोल जल्दी। अरे वो बाबू आइ गए। अरे राम। पतोहिया, गेट ना खोलत है, बच्चा सही कहत रहे का कुछ? एकदम 100% सही कहे जमींदार। रुक जा, पतोहिया। वह देखा बाबू आइ गए, हम गेटवा खोल दे, तू ही पीछे खड़ा हो जाए, लुका जाए। हाँ बाबू। कहाँ गए रे? केउ है तो ना रे हमरे घर में? मैं बुढ़ाना देखा था, लेट लेट। ई का? अरे मोर ना देखाई गए। हाँ? कैसे? अपने आँखी से देखे। कैसे देखे, हाँ? देख, झूठ है कहबे? ये पतोहिया कैसे इल्जाम लगाई देबे? पतोहिया तो आके तो दूध का धोई है का यार? और का यार? हमारे गाँव में नाव है। नाम आज नाम हमरो छिनारी क्या है? देखावा हमका आँखी से। अगर दिखा दे तो कब पियल दे गोली। गोली मारब, गोली, सीधा गोली मारब। देखाओ ते। अगर ना दिखा तो हमका पीला गोली अगर दिखा दे। तुरंत मारब, तुहिन के मार देब। देखाओ, देखाओ, जल्दी देखाओ। रुको, रहा घेरे थे छिनारी के। हमहू थे रे। हाँ, कहाँ बा? हाँ, ऐसे इल्जाम लगावे, कहाँ बाटा? हमार पतोह इतना संस्कारी बाटा। अपने अखिया से देखे। अखिया ना, बंदूक ला पहले। करे, झूठ कहबे? लागत हम आज पील उठब। जल्दी हमका देखावा, नहीं गोली मार देब, छितराई जाबे। ये बजरंग बली बचाई ले, हा। ई का बजरंग बली? आँखी से हमका देखाओ, बजरंग बली के नहीं सब बचबे ना तू। भगवान ज्ञान गुस्सा करके। जल्दी देखावा हमका। रुका बाबू साहब, गलती हुई है, देखा तई। जल्दी देखा, गलती ना मानब हम, गोली मारब, गोली छितरा जाबे, मुड़ सूड़ फाट जाए तहार, समझा? गोली मार क्या? हाँ, जल्दी देखाओ हमका, हमरे समय ना आओ, हम पगला गया ही, जान ला। रुका, रुका। इतना बड़ा हमारे गाँव में इज्जत बाटे तू। देखे जा। जल्दी देखा। हुआँ का नेउरान हा, हुआँ कुलू हम ढूंढ ली नहीं, ऐसे इल्जाम लगउबे तो। देखे जा। जल्दी हेरा नहीं, हम जानता हमार खोपड़ी खराब होइ गया है। ना मिले तो सही से पेलू का कृपा कर महाराज। अरे उन सबे काम नहीं है। ई पानी कहाँ से आना है? रुका। हमरे घर में पानी कहाँ से आ गया भैया? क्या होगा? बाहर निकाल, बाहर निकाल। कहाँ से भैया, कैसे? बस, बस, बस। कहाँ, कैसे, कैसे भैया? बंदूक ला। हमरे घर में का करते रहे हैं? जमींदार, माफ कर दे, आज बंदूक ला, बंदूक ला। मार दे गोली। जमींदार। ऐसे गोली मार, पहले खड़ा हो, खड़ा हो, हमरे घर में कैसे गिरे? नहीं, हाँ? जमींदार। तोरे बाबू के लगे लाई चला, ऐसे ना होए। चल बाबू के लगे, हम थक गए ही बहुत, अब थक गए ही, अब न मारब, एकरे बाबू के लगे लाई जाई। हम मारब, मैं हमका ना, इना मिला तो हमका पेल देती है। मारती हूँ मार, सही कहत रहे ते चेलवा। अरे ऐसे जिन मारा नहीं, बहुत बड़ा केस हो जाए जाने। चली देखी यार, हमार लौंडवन सारे तीनों न जनी कहाँ चला गए सारे, आज तक उनके पता ही नहीं चलती है सुबेरे से, न खाए न पिए साले। एक ठो बड़कवा रहा साला, वो नादानी कइ गया है साला आज। अरे साले कहाँ ढूंढी इन्हन का हम? चल तही देखे सारन बोलाई त बताई। कबे ननकवा सारे कहाँ गए? हाँ, बाबू। निकल सारे बहरे। अरे साले दू ठोर तो मिला है। एक बार साला कहाँ गवा है? इन्हें पूछे तो बताई थी। निकले रे। निकल गए। बड़का भैया कहाँ गए तोर? पता नहीं। पता नहीं। हाँ? पता नहीं। तुरंत कहाँ रहे? यहीं पे। अरे कब से बैठा हो? गुल्ली डंडा खेल रहे। गुल्ली खेल रहे? हाँ। ई पता तरफ। ऐसा कर, दोनों मिला, एक मिला गाय के चारा दे, एक मिला बकरी ले जाओ बांध, जहाँ बानी हो। बांधे रहे तुम हमें ना, हाँ। जल्दी जाओ यहाँ से। आओ चल। बड़का बुलावत है सारे कहूँ से। बाबू कहे है, हाँ। तू जा बकरी बांध के, हम पानी पिया के आवत ही। ठीक है, ठीक है, ठीक है। आओ, काहे नहीं चलो। जिसको होता है, उसको होना चाहिए। पानी रख दा, पी ले। चौका चलाई चला। ठीक। चला। चला। घर में के है रे? खटखटा। खटखटाई? हाँ, खटखटा, जल्दी खटखटा। बहरवा निकल बे। कौन है रे? देखा यार, के आया है? अरे जमींदार भैया, कैसे आया? ओढ़े की बिछाई। कैसे आया? पहुँच जाए? बात बताओ तो। पहले रुक जा, लौंडा सही से खड़ा करा। पहले ऐसे नीचे ना जाना, पहले का बात है, पहले खड़ा कर। मारा भी हूँ, बाप। ए ना हो, पेला ज्यादा बोलिए के बाप। हाँ, सही से खड़ा कराओ। हमारे कान बहुत जर गया है। हाँ, पहले सही से खड़ा कराओ। खड़ा हो बे। हाँ। बात सुन। हाँ। बात बताओ, बात बताओ एका। ये हैं जमींदार। हाँ। या से सुता है बेटवा। हाँ। बेटवा की सारा रात मुते आए। अरे बेटवा कब जाना, कैसे जान जाए? यार, का करे? हाँ? का करे बेटवा? मार, मार। वो पूछा तई बताओ ना का बात है। बंदूक उठा, बंदूक। ए, रुक। ये आया। बंदूकिया कर, तू बताए, बंदूकिया कर। हाँ, हाँ, पहले बताओ का बात है। ई सार तो है बेटवा का आग मुते है गाँव का में। बतिया है बताओ बे तो, आग तो का मुते है, वो तो मैं जाना चाहिए थी। आज हमका पेलवा डालते हैं। कहाँ? जमींदार के पतोह के पीछे पड़ा है सार। हाँ? हाँ। अच्छा। एन पेला जइहें। अच्छा, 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 रुका। अब तू पेला जा दिया। तबे पहले बोलावा लड़किया का, हम पूछी तो, जमींदार को बोलावा अपने। जमींदार का हल्के में ना लेहा। अरे बोलावा पहले, गुरु। जमींदार का हम सम्मान करी थी। अरे गुरु, पहले बतावा तो, बोलावा तो। उनके खिलाफ एक शब्द उठ हाँ, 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 बुलाओ, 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 लगा बुलाओ। आवा। हाँ, हाँ। का बताए का? एक हाँ। असुर बता दी यार, एकरे बाप रुका, रुका, का बताया? रुका रहा गुरु। हाँ, बतावा, का तकलीफ है ये? का गलती करे? तकलीफ वो बताई से ना, पूरा हम मार दे, दुनों जने गोली मारब। नहीं, नहीं, जान ले। अरे, रुक जा गुरु, रुक जा, रुक जा। साहेब इनका रुक, रुक जा। पूरा अरे, मारा। ऐसे ना होए, नहीं तो पुलिस केस हो जाए, बहुत बड़ा लफड़ा हो जाए। सुना, हाँ, सुना। हमार लड़कवा गलती करे से, अरे गुरु माफ करा, लड़किया गलती करे से। अरे घरे दुआरे कइती देखाई के ना चाहिए, आरी बगली नहीं चीर के फेंक दे भाई। अरे गुरु अब ना जाइए, ना जाइए, अरे ना जाइए, ना जाइए। अरे गुरु, अरे।